देखो, सब बर्तन वैसे ही जूठा परा है। झिनकू क बप्पा, ओ झिनकू क बप्पा। का चिल्लात हिउ झिनकू क अम्मा, का आफत फाट परा? सब बर्तन वैसे ही परा है, माज डारतेउ तो का हुअत? अरे कल्हिया भी भंडरवा मइहाँ छुअर छुअर बर्तनवा माजत रहिउ, कहत रहिउ लाओ बहिनी हम माज डारी पुण्य मिली, अउ घरा के बर्तनवा माजे तुहैं पाप मिली। अरे तुही माज डारतेउ तो कहूँ छोट होइ जातेउ? अउ तू माज डरबो तो कहूँ छोट होइ जाबो? खाली बाती के बतंगड़ बनावे जानत हवा और का? बतिया तो तू बनावत हिउ, बतावत हिउ हम्मै। अरे हमार तो किस्मतिया ही खराब है। किस्मतिया नाई खराब है, तू ही न खराब हिउ। अरे हम तो आइ के हियाँ बाझ गए यही घर मा, का बताई हम फंस गयन। अरे तू नाई बाझ गयू, हम बाझ गयन। तोहरे नैहर वाले कहिन कि देखाइन सीधी गाय, पकड़ाई दिहिन मरकहिया भैंस। हम्मै तू भैंस जानत हवा, आय झिनकू क बप्पा? अरे तुहैं नाई कहित है भैंस, जवन दहेजवा दिहिन नहा पड़िया, कहिन नहा पड़िया लिहो, तो का मरकहिया भैंस हम्मै थम्हाई दिहिन ही। अरे कहाँ रिसियान जात हिउ? जाइत हन हम कहूँ कुआँ खाता लइ लेबै, हम ना रहबै यही घर मा। अरे ई बतिया सुनत सुनत तो बहुत दिन बीत गवा, पता नाई कहिया ई सही निकरी। तू तो चाहते हो कि मोटकी मर जाए, हम दूसर ले आई, तोहरे मुँह के भाखा पर लाग जाई। जाइत हन हम कुआँ खाता लइ लेबै। जैसे कहत हिउ वैसे ही कइ डारो तब तो बहुत अच्छा है। अरे पेलई काका, ऐसी कहूँ हमरे मोटकी गई ही? अरे हम का जानी भैया, हम तो आपन रस्ता जाइत हन, हमसे कोही से का मतलब है? अरे बनवारी बेटवा, का बात है, बड़ा खुश नजर आवत हऊ? अरे वैसे ही बतइये है पेलई काका, तू जान न पइबो, तू जाओ अपने रस्ता। हमरे मोटकी कहत रही कि जाइत हन कुआँ खाता लइ लियाबे, तो वही पाए खुशी हन कि मने कुआँ खाता लइ लिहिस कि बची, कम से कम कुआँ खाता लइ लिए हमें छुट्टी मिले तो। चली भैया, गाड़ी स्टार्ट करी, देखी कहाँ गई हेरी ओरी। अरे दादा, अरे दादा, अरे टूट गए गोड़वा रे बा, मोटरसाइकिलिया उलट गए। अब का करी, कोई हो बचाई लियो हम्मै, दबान हान। अरे, ई तो हमार बड़के बप्पा हुआँ चिल्लात है, तो खेतवा में परा है, मोटरसाइकिलिया पड़ी है। ई का होइगा दादा, चली देखी तो। अरे बड़के बप्पा, तू रस्तवा छोड़ खेतवा में मोटरसाइकिलिया का करे चलावत रहे हो, तो मने गिर पड़े हो। अरे दादा, अतना खुशी रहन, कुछ बिलगाता ही नाई रहा कि रस्ता हुए कि खेत हुए। यही जंगलवा में कहीं जात रहन, हमें कुछ पता ही नाई रहा। यही पेड़वा के ठीकर लाग गा, मोटरसाइकिलिया लइके उलट गयान, गोड़वा हमार टूट गवा। अरे बनवारी, तू खेतवा में लोटा का करत हऊ वल्ला हऊ? अरे घरे जाओ वल्ला, तू खेतवा में वल्ला हऊ। अरे बुढ़ऊ, तू भाग जाओ, तुहैं नाई देखा दे कि मने वल्ला हन कि एक्सीडेंट होई गवा है। बोलिया बोलबो जहरे, तहार हड्डिया नाई चाहे तहार मसुइया निकल जाई तो कास। मारो ससुरऊ, हम जाइत हन। हेलो बड़के बप्पा, उठाए दिहन, तहार मोटरसाइकिलिया उठाए दिहन, तुहू को उठाए दिहन। आ तहार अखिया अखिया कुल एकदम चटाई गवा, करिया करिया होई गवा। जाओ सुई दवाई करावो। अरे कल्लू भैया, भला मिल गयो तो तनिक हमार मदद कई दिहो न, एहिम दबान परा रहतेन, कोई सुनबई ना करत। अरे आयन नहा मोटकी कहिया हियरे तो कहूँ दियखियो है भैया कल्लू मोटकी कहिया? अरे बड़के बप्पा, बड़की अम्मा तो सिगरवई गई ही खेते में धान निरावत ही। चलो ठीक है भैया, कम से कम मजूरिया तो बची, धनवा निराय लिए हैं तो। अरे आपन धनवा नाई निरावत ही बड़की अम्मा, ललका के निरावे गई ही, अपने खेते में नाई ही। वाह देखो भैया, भूसी धई के पीटो फार लई जाओ पुरनका उधार। रिसियाए का आई ही घर से तब गई ही दूसरे खेते निरावे। आज मोटकी फिर हमरे साथे धोखा कई गए। कही जाइत हन बूढ़ बहराए मर जाबे, ओकरे चक्कर में यहाँ हियरे आयन। अब हमहू चटाई गन, हाथ गोड़ टूट गए। अरे हम कौनो चीज जब छुई ली तो उ माटी हुई जात है, जब सोना छुई ली तो उ माटी हुई जात है। हमार किस्मतिया ही खराब है, हम का करी, दूसरे का गलती देई। अरे बनवारी, ई तोहरे अखिया में का होई गवा? अरे बुढ़ऊ, तोहरे आँख है कि बटन लाग है? मने चोटाई गयन है, एक्सीडेंट होई गवा है। अब और आए है पूछत हौ, जरे पर नून रगड़े आयो है, तुहका तो देखे तो हमार एक पसर खून घटत है। बड़के बप्पा, यही तो तू मोटात नाई हो। इन्हें पेलई काका देख देख के तोहार खूनवा सब झुराई जात है। यही तू मोटात नाई हो, हड्डी हड्डी है तोहरे। अरे ये बनवारी जहरवई बोलिहैं, चाहे मर जाए तौ का। अरे भाग जाओ ठैना से, नहीं वही लठिया छुअर के मारब बब्बे तुहैं हम। अरे बड़के बप्पा, लड़ाई छोड़, तहार सुई दवाई जरूरी है। चलो सुई दवाई तहार कराई दी, लड़ाई ना करो। अरे कल्लू, इन्हें ले जाओ, दिमाग को डॉक्टर के दिखाओ, इनके दिमाग पर चोट लग गवा है। अरे हमार दिमाग नाई खराब है पेलई काका, तोहार दिमाग खराब है। तुहैं ले जाए दिमाग को डॉक्टर के यहाँ दिखावे, हमें कुछ नाई भवा है। बड़के बप्पा, बात ना बनाओ, चलो तोहार सुई दवाई कराई, पहले डॉक्टर के यहाँ चलो। अरे का बताई कल्लू, मोटकी तो हमार जिंदगी ना दुश्वार किहे, जिंदगी बेकार है हमार। हम का करी, अतना नीक हंसत खेलत जिंदगी बीतत रहा, और बियाह कई के फंस गयन भैया, मेहरारू लाए के फंस गयन, दिनों रात के करकच नधा है। बड़के बप्पा, लागत है कि बड़की अम्मा का तहार मिलत नाय रहा गोई, लेकिन पंडित जबरदस्ती कहत मिलाए दिहिन, तब्बे तहार दो जन के बैठत नाई है। अरे कल्लू, तुहसे काउ बताई, पहिले हम बम्बई रहत रहेन, जनते हौ, बम्बई में यहाँ रहत रहेन हम। हाँ, हाँ, बड़के बप्पा, हम जानित हन, अच्छे तरीका से जानित हन, बम्बई रहत रहे हो। अरे तो हुएँ रहत रहेन ना कल्लू, तो हुएँ मोटका के भाई रहत रहे, दोनों जनी एक्के रूम में रहत रहेन, तब आधा किरावा मैं दियत रहे, आधा किरावा हम दियत रहेन। ई तो और अच्छी बात है बड़के बप्पा, दोनों जने मिलजुल के दियत रहे, एक जन के ऊपर कौनो बोझा नहीं रहा, दोनों जने बांट लियत रहे आधा आधा, बहुत अच्छी बात है। अरे कल्लू, है तो राज के बात है, तू नाई जान पावत हौ। असल मा उ रूमवा रहा हमरे, लेकिन हम उनसे बताए नाई रहा, हम कहेन कि दूसरे के रूम हुए, तो आधा तू दियो, आधा हम दिए। तब जैसे महीना पूर हुए, तैसे उनसे 3000 रुपया खट्ट से ले लिए, और वो जानी नाई पाए कि इनके रूमवा हुए, अब अपन ऐसे चला कीन। अब जब मोटकी जान पाइस कि हमरे भाई से नहीं ये पैसा लियत रहे, तब से झगड़ा ठाने ही, हमार जियना दुश्वार किहे ही। अरे बड़के बप्पा, तू तो बहुत बड़ा फ्रॉड निकर्यो। अरे घर ही में यहाँ इतना बड़ा खेल खेल्यो, तब्बे तो बड़की अम्मा तुमसे झगड़वा करत ही, हम आज तक जानी न पाए नी बतिया। अरे तब का करी कल्लू, कहूँ दूसरे कंते रूम में रहते तब ना किरावा देते, तो वही सोच लिए के चाही। अरे बड़के बप्पा, तब घर के बात रहा, अब घर के मनई जब जान पइहें तब उनके भला बर्दाश्त होई? जब उनके भाई से किरावा ले लेत रहो, तो अब तो तुमसे झगड़ा करबे करिहें। बताओ भैया बाबू, अब हम का करी? वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा। हाँ।